जसवंत लाल। हाँ मास्टर जी। लाओ किताब लाओ, फिर पढ़ाया जाए आपको। ठीक है, लियो मास्टर जी, पढ़ाओ। ये तो इंग्लिश की किताब है। हाँ, हाँ, पंडित जी, वही हम पढ़ित है। इंग्लिश पढ़ोगे? हाँ। ये पढ़ो। हाँ, पढ़ित है, बताओ। ए, उठकर खड़े हो जाओ, इधर आओ किनारे। ठीक है मास्टर जी, ठाड़ होइ गए। ये देखो, ए, ए, बी, बी, सी, सी, डी। डी। चार शब्द याद करो। बस अतना है। इसको पहले याद करो, फिर बताएंगे बाद में। आप इधर आइए। हाँ मास्टर साहब। क्या पढ़ेंगे आप? आपका सब्जेक्ट हिंदी है। हाँ, मैं यानी हिंदी पढ़ूंगी। हिंदी? हाँ। मास्टर जी, यही जौन पढ़िहैं, वही पढ़बै हमहूँ। ये बेवकूफ, तुम्हारा सब्जेक्ट इंग्लिश है, उनका हिंदी है, तो उनका सब्जेक्ट कैसे पढ़ोगे? तो यही पढ़ी। हाँ, आप इंग्लिश पढ़िए, आप हिंदी पढ़िए। हाँ, हम हिंदी पढ़बै। ठीक है। छोटा से अनार। छोटा से अनार। बड़ा से आम। बड़ा से आम। छोटी से इमली। छोटी से इमली। बड़ी से ईख। बड़ी से ईख। ऋण से ऋषि। ऋण से ऋषि। फिर नीचे, का से कबूतर। का से कबूतर। खा से खरगोश। खा से खरगोश। गा से मास्टर साहब, नमस्ते। ये अरे, नमस्ते क्या? बी, नमस्ते क्या कह रहे हो? सी, नमस्ते कहा जाता है। नमस्ते, जी। नमस्ते, नमस्ते। बहुत लेट आए हो पढ़ने, क्या बात है? लेट का करी, हम तमाम काम रहत है। बी, हमार भैंस गरम पड़ गई रही, ओका लेके चले गए नहा। ये तुम भैंस लेकर जाते हो? तब न राखे हैं तो गरम हो जाए तो लेके न जाई। तो फिर यहाँ पढ़ेगा कौन जब भैंस लेकर और जैसे हुआँ से लेके आए भैंसिया बांधा मास्टर साहब, हाँ। तो छगड़ी भी आए लाग। अरे हियाँ बकरी भी पाले हो? हाँ, पाले हइये हन। हाँ। हाँ। अच्छा, चलो ठीक है, बैठो। बैठी? हाँ। अरे हियाँ कहाँ घुसे जात हो? जाओ, वैसे जाओ, हुआँ वैसे जाओ, यहाँ बैठो, यहाँ बैठो। ये तो रिसियात है। इधर, इधर बैठो, इधर बैठो। हमरे ऊपरा चढ़ी गई है, वहाँ नहीं बैठ पाओ। चलो इधर बैठ जावे, का करे के? अरे, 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 हमरे ऊपरा बैठ गई हो। तू का हैया खाए ने? हम बताओ, गंधाई थे मास्टर साहब। अरे, गंधा तो हियाँ ऊपर बैग धई दे, हमरे ऊपरा बैठे जात हो। जाओगे? तो हम इनके ऊपर बैठे ना। ले, अपन झोरा सोरा लेके जाओ यहाँ। ए, बहायो ना नहीं। बहाय देबे, अब्बे तोरे ऊपर है। लियो, वैसे किनारे बैठ के पढ़ो। आए के ऊपर ही चढ़े जात है। ऊपर ही चढ़े जात है। हाँ। ऊपर चढ़ लियो हो एकदम से, वहाँ नहीं बैठ के पढ़ पावत हो। या कबो एको बाजी ऊपर चढ़ाए हो, जौन कहा थे ऊपर चढ़ लेत हो, ऊपर चढ़ लेत हो। वहाँ दूर पढ़ो, यहाँ ना आयो। अच्छा ठीक है, हल्ला बंद करो सब लोग। ए, बहुत तई हिसाब से रहे हो, जान लियो। हाँ? का होइगा, हम का कह दीन है? का कह दियो है? अब तू जी जान लियो कि दूरिन बैठे हो ऐसे, वहाँ दूर बैठो वैसे। दूर बैठे ऐसे मनो हम। या ई देख लियो मास्टर साहब इनका। इनका देखो, हमरे आगे बैठ कहाँ चढ़े चले आ रहे हो? अरे मास्टर के मुड़े बैठ अरे कहा कि दूर बैठो, दूर बैठो, दूर बैठी तब। इधर बैठो। नहीं, उधर ना बैठबे हम। लियो, अब हाँ। ठीक है? हाँ, ठीक है। ए, बी, सी, हाँ, हम पहुड़ाऊ कुछ मास्टर साहब, हम आए हैं। पहुड़ाई? अरे, पढ़ाएंगे, तुमको भी पढ़ाएंगे। हाँ, तो हम पहुड़ाऊ, हमका हम बस्ता लाए नहीं वहाँ, इहाँ किताब ही। अरे, किताब। अरे, देखो, कलबलात लाए है। कलबलात? ये कलबलात क्या होता है? और ये गुप्ता। ये अत्ता बड़ा कलबलात। अरे, ये कलम है, ये दवात है। हाँ, तो ये सब लिहा हन हम। ठीक है, तुमको आज उर्दू पढ़ाएंगे। हाँ, तो चाहे जौन पढ़ाओ, लेकिन हम कुल पढ़बे। ये उर्दू पढ़ लेते हो? हाँ, उर्दू में पढ़ी थे हम। बी। जब झमड़िया आ जाते हो उर्द। अरे, उर्दू में नहीं कह रहा हूँ, उर्दू, उर्दू। उर्दू। हाँ। अच्छा, वो अलिफ बे ते से पे वाला? हाँ। हाँ, हाँ, ये तो हम जानते हैं। तो ये सब छोड़िए, पहले खड़े हो। खड़ा होई? अरे, अपना खड़े हो, अपना नाम बताइए। तब हम चलिका आए हैं, बैठ गए हैं, जुड़ता हम कहाँ खड़ा कइ पइबे? ठीक है, बैठे बैठे अपना नाम बताइए। हमार नाम? हाँ। हमार? हाँ, हाँ। हम जाना इनके पूछो है। नहीं, आपसे पूछ रहा हूँ, इनका नाम पहले ही पूछ लिया है। इनके पूछ लियो है? अरे, नाम पूछ लिया है, तुमको पता नहीं है? अरे दादा। इतनी बार बता रहा हूँ, समझ में नहीं आ रहा है। मारे लागो पहुँचते। अरे, तो अपना नाम बताइए। हमार नाव, हाँ, याद आइगा, हमार नाव जीजा है। जीजा, जीजा कोई नाम होता है? अरे बाप! जीजा कोई नाम होता है? अरे, ऊपर कहाँ चढ़े जात रे? इधर बैठिए, ठीक से बैठिए। मार डरबे हो, हम सबका पढ़े ना दिए हो। हाँ? अरे, मास्टर साहब, एका कैसे के उकेल लियो, बताई? हाँ? ऊपर ही चढ़े जात है। मैंने कितनी बार बताया है कि ठीक से बोला करो। अब ये जीजा कौन सा नाम है? कोई तुमको जीजा कहेगा? तो वो नउवा है तो बताई थे, अब कहो चाहे ना कहो, हम कोई तो बच्चे कहुआ है पे। तुम सबके जीजा हो? हमार नाम है, हम अब का बताई, हम नहाके पढ़े चले आए हैं, हम नाम है, नाम है, नाम है, नाम है। का कही, हमार कलबलात ना पकड़ो। अरे तो यहर काहे बहाय दे, तो वहर रखो। तुम्हारा नाम जीजा है? हाँ। तो ये बताइए, फिर ठीक है, जीजा कैसे नाम पड़ा आपका? बीमार होइ गयन। हाँ। अब तमाम दवाई पानी कराइन। हाँ। तो हमार महतारी एक दिन कहे लगी कि तू तो जीजा, तू तो जीजा। अच्छा, अच्छा। तब से हमार नाव जीजा परिगा। तब से तुम्हारा नाम जीजा पड़ा। हाँ। लेकिन हम आपको जीजा कहेंगे? तब कहियो ना, तब का करिहो, जब ना होए हमार। कोई दूसरा नाम बताइए, वो नाम कहेंगे। तो फूफा कहो कि तो फूफा, फूफा नाम पड़ता है। फूफा कहेंगे इनको हम। अरे, ऊपर ना कहाँ चले जात है वो? अरे, और वैसी खसक के बैठो, वैसी खसक के बैठो, खसक के, एकदम बाहर खसक के बैठो, ऊपर न लग। अतना रिस रहा कहो हमरे की। नहीं तो हम तुमको जीजा और फूफा कहेंगे। अरे, उसमें क्या रखे हो? किताब रखे हो? ये वहाँ किताब धरे हन हम। अच्छा, ठीक है। जसवंत लाल। किताब। हाँ, मास्टर साहब। और वहाँ टाफी, बिस्कुट और चमकीन, ये सब लायन हैं हम। चमकीन नहीं, नमकीन होगी। वो रस्ता में जब भूख लागत थी, हाँ, तब खा ली थे। हाँ, ठीक है, ठीक है, समझदार बच्चे हो। हाँ। ठीक है, हम सवाल पूछते हैं तुम लोगों से। हाँ, पूछ लियो फटाफट। पूछ ले? अरे, सवाल पूछेंगे। लेकिन अब मारियो ना, देखावत हो, लेकिन मारियो ना। ठीक है, नहीं मारेंगे हम। हाँ। जसवंत लाल। हाँ, मास्टर साहब। ये बताइए, संसार में सबसे बेकार कौन कौन है? सबसे बेकार मेहरुआ है पंडित जी, सबसे बेकार। अरे, ये ऊपर चढ़े ले हो, ये मकान कनों का कहा था, वहाँ नहीं बैठ पावत हो। अरे, हम पूछत रहे हाल चाल हुआ। तो हुआँ से नहीं पूछ पावत। ठीक से बैठो, ठीक से बैठो। इधर मैं सवाल पूछ रहा हूँ, उधर उनका हाल चाल पूछ रहे हो। काने में हाल चाल पूछत है यहाँ, कहा अभी दो डंडा और लगाऊंगा। नहीं, अब न मारो, कलिया ना आई रहा, तो उन्हें पूछत रहन कि मने कलिया काहे नहीं ये कहा था, काले ना आया रहा, अपना ना आया रहा, हमको बताओ थे काले ना आया रहा। मास्टर साहब, हाँ। ई कुछ दूसरे जुगाड़ में लगा है, का उकेल लियो का? अरे, अभी इसको भी डंडा पड़ेगा और तुम लोग बोलोगे तो तुमको सबको पीट दूंगा इसी डंडे से। ठीक है, हम न कहबे कुछ। तुम्हारे दिमाग में सबसे बेकार औरत होती है। हाँ। चलो ठीक है। गुड़िया, आप बताइए, इस संसार में सबसे बेकार कौन कौन है? मास्टर साहब, सबसे बेकार कौन कौन है? हाँ। सबसे बेकार मर्द होत है मास्टर साहब। मर्द है? मर्द तो बेकार होइन के। मर्द कहे थे? ए, चुप रहो। तो आपकी नजर में सबसे बेकार मर्द होते हैं? सबसे बेकार मर्द होत है मास्टर साहब। ठीक है, आप बताइए। हम? भैया, इस संसार में सबसे बेकार कौन कौन है? अब हम केहका बेकार बताई दी, वो बता दी मर्द, वो बताइन मेहरू बेकार, ये बतावत ही मर्द बेकार। हाँ। तो मर्द बेकार काहे होत है? अरे तो हमसे पूछे तो तू नहीं बता सकत हो, बाहर होके बताओ। मास्टर साहब से तो बताओ। तुम काहे कहो कि मर्द बेकार होते हैं, ये काहे हम पूछे लगेन तुमसे? ऐसा है, आप बताइए, उनसे मत पूछिए। हम बताई? हाँ। एक बताई कि दो चार? अब एक बताइए, दो बताइए। तो ये अपने संसार में सबसे ज्यादा बेकार, हाँ। कौनो काम के नहीं, हाँ। काहे लायक नहीं, हाँ। हिजरा। वेरी गुड, वेरी गुड। और दूसर, हाँ। बहल्ला। वेरी गुड, बहुत अच्छा। और तीसर लीलगाह। बहुत अच्छे, बहुत सही, बहुत सही। ये तीन ये अपने संसार में कौनो काम के नहीं। बहुत सही बताया। हाँ। तुम पढ़े लिखे इंटेलिजेंट हो। हम पढ़े लिखे अंगूठा टेक हन। ऐसा है, अब जो है, इनकी सबकी बात हमारे समझ में नहीं आई। हाँ, तो ना आई। लेकिन आपकी बात समझ में आ गई। आई का हमार बात समझ में? हाँ। नीक लाग? हाँ, ठीक लगा। नीक का लाग? बतिया जौन कहा हम। ठीक लगा, सही उत्तर है आपका। अच्छा। तो आपको मॉनिटर मैं बना देता हूँ। तो बहुत बढ़िया है। बढ़िया नहीं, बोलने की अकल नहीं है, बढ़िया बोला जाता है। आई रे दादा। मजा आवत है, परत है कसी के पाइने पाइना। आई रे। हाँ, बहुत इंटेलिजेंट बनत है ये। हाँ, ये आप आज ही आए हैं। उधर हाथ हटाइए। हाँ। बताओ, इमे मार देत हो कि घंटन पिरात है। अच्छा ठीक है, अब नहीं मारेंगे। सही सही पढ़ो तो काहे मास्टर साहब मारे तुका? तू बेकार काम करतो तब्बे तुका मास्टर साहब मारत है, जौने रोज बेकार काम करतो वही रोज तुका मारत है। कौन दिन तोरे साथे बेकार काम किए हम? वहरे रहो, काहे के है ऊपरा चढ़े आवत है? ऐसा है, इनको हमने अंग्रेजी बता दिया है, हाँ। इनको हिंदी बता दिया है। ठीक। और जरा इनको सबको पढ़ाइए और हम चाय पीकर अभी आ रहे हैं। जाओ चाय पियो, लेकिन एक ठो ले आओ हमहू कत्ती। हाँ, ले आएंगे। हाँ, जाओ। ठीक से पढ़ाना, चाय लेकर आऊंगा। अरे ठीक से का, इतना नीक से पढ़ा देबे कि कबो पढ़बे नहीं। ठीक है, हम जा रहे हैं। हाँ, तो लेकिन डंडवा दिहा जाओ। हाँ, ठीक है, सही से पढ़ाना। बहुत नीक।